मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना, वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है। शीशे जैसे अरमां लेके राहों से ना गुजरना, शीशा तो टूट जाता है। काव बताई आप सबका, मना कहत यही धरतिया मुड़वा पटक दी। मंगर का बोलाएन त मंगर का ना आई। आएन, 4 घंटा हियाँ बैठा रहेन, इंतजार किहेन, चले गएन। घरे गएन, हुआँ कूटा गएन। हियाँ इंतजार करत करत बुखार धइ लिहिस। बुध का बोलाएन, बुध का ना आई। फोन लइके ऐसे रह गई। फोन करा या कुछु करा, केथो कसर इनका नाई रहत है। हैं? मोबाइलिया नाई देहे रहन, तो कहा कि मोबाइलिये नाई है, तो कैसे आ जाई हम? का हम हुआँ अंतर्यामी है, अब जेकरे मोबाइल है, वो फोन कइ देत है, आदमी वही टाइम पर मिल लेत है, मैसेज कइ देत। फोन खरीद के देहेन, लेकिन ओके कउनो फरक नाई पड़ा है। हमहू आज ज्यादा देर ना लखब, कउनो मेर ग्वाली स्वाली खाए के बुखार उतारि पाए ही। जियरा रहे तो बहुत प्यार मोहब्बत होए। आज हमहू लौट जाबे, बस थोड़ी देर देखी थी बस। आवारा हवा का झोंका हूँ, आ निकला हूँ पल दो पल के लिए। तुम आज तो पत्थर बरसा लो, कल रोओगे मुझ पागल के लिए। कहाँ जात ह बूढ़े भारा, जवन सब काल तोहरे पागल के लिए रोइहैं? कहाँ से हवा का झोंका, गर्मी में पसीना सुखते नाहीं, तोका आवारा हवा का झोंका निकरा है। जानो आइ गई, अइहैं जैसे विष भर के अइहैं मुँह में, जहरै उगलिहैं, प्रेम से ना बोलिहैं, प्रेम से ओतरन देर बोलिहैं जब कुछ चाही, जब कुछ ना चाही तब प्रेम के भाषा ना आया है। बतावा, काव कहत रहे हा, काव कहत हा? धीर धइला तनिके, लगा चली आवा। अतनी देर से खड़े खड़े गोड़ पिराए लाग। दुई दिना लखत लखत आँख थकी गए। गोड़े में दर्द उठाएस कि बुखार धइ लिहिस। घरे बहुत मारा गएन है तोहरे इंतजार में। और तू ऐसा लागत है घोड़े पे चढ़ी आई है। एक बात सुने का राजी नाहीं न हमार। बहुत ढेर समय नाहीं है हमरे लगे, बहुत काम है। बड़े मुश्किल से चुप चुपाए के आएन है। अरे, उ तो हमें पता है, प्रधानमंत्री के बाद तुहिन एक व्यस्त रहे वाली है। फोन करत तो हमरे टाइम नाहीं न, बोलावा ही तो हमरे टाइम नाहीं न, हम तुम्हें फालतू होई। अरे बतउब्या काहे केतना जिद्दियान रहे, आवा, आवा, एक दुई दिन ना रुक सकत रहे, घर में कुछ काम रहा, ये मारा ना निकरत रहन घर से। हे अकड़ा ना, कवन कमवा रहा उ बतावा। अरे उ हमरे घर में ना मंगर का ब्यूटीफुल ट्रेजेडी रही। हैं? ई ब्यूटीफुल ट्रेजेडी का हुआ था? अब घर में ई कराई जात है? पागल है यहाँ एकदम। अतरो नाई समझते, को अच्छा अंग्रेजी के नाई पढ़े है। भैया बहिनी लोग, हमरे समझ में ना आए, तोहरे समझ में आए? अच्छा, तुहिन बताए दा, अतरा दिमाग मनई काव लगावे। ब्यूटीफुल ट्रेजेडी के मतलब बा सुंदर कांड। गजब अंग्रेजी निकारियो, हमरे तो ना समझ में आए, लेकिन तू बताए दी तो जानी गएन। चला कहूँ बैठा जाए और आप सब बतइहैं कि आपके समझ में ब्यूटीफुल ट्रेजेडी समझ में आई गई रही। कमेंट जरूर करिहैं, वीडियो कैसा लगा।